एकदम लठिया कटियो डाल। अरे, ए, ए, अरे, रुक, रुक जा, भाग, ए, ए, रुक जा। हाँ। ए, ए, रुक, रुक जा। अच्छा, बता, ए, इधर सुन, यहाँ यार। ए, छोड़ रे। अरे, रुक, रुक। अच्छा, ते का देख के गए और का बताए का? हमें बेटवा के लकड़ी लगा के। का बता रे, पुष्पावती? अरे बाबा ने कुछ देखे रहा था अपन की। एक बीड़ा सूटी खाइ ले, चले तनी गेहूं सेहूं काटी। ना हियाँ बदरी सदरी देखत आई, चढ़त बाटे, उतरत बाटे। दादा, दादा, आई बड़ा सरस दे इनका का भगवान निपोरे से उनका बरस के चला जाए, यहाँ माँ से गेहूं सरसों खराब हो जाए। हाँ, अरे ये का बताई, काहे एका पटरकी चल तहूँ तहीं कटवाए ले गेहूं। उई भीतरे पता न का अंड बंड करत रहत है। या भोसड़ी बेटवा सब जब देखा दिन भर साहब भोरहिया, भोरहिया है तबे साहब फोन लगाए चिपका रहे मेहरारू से। अरे दादा, पटैया है? ए पटैया, अरे देखे हम बैठे गेहूं काटे यहाँ, हंसिया कहाँ बाटे? खेतवा में बाटे। ठीक है, हम बैठे गेहूं काटे। ठीक है, भाई, देखे कुछ बनाए ना रे, हम आवत है यहाँ। ठीक है, ठीक है, जात है यहाँ। तन देखे, अरे दादा, दादा, या खुसके खुसके का गेहूं काट पाओ भैया। अरे दादा, दादा, का बताई, यहाँ बुढ़ाए डांड मनाई कहे चला काट दो, 200 रुपये लाई ले, सुनत नाहीं मनइयो। अपना ही अपन काट। अरे दादा, दादा, ई मनाई कब से लगा हान, ई तीन ठिनी अब तक का नाई पाए, हाँ? काटन आप बुढ़ऊ तो हाउ काटा। अब बुढ़ऊ का कहे, कटने परेशान है। हाँ? गेहूं कहे रहे दुई मनई अउ कइ लिए। अरे दादा, दादा, तीन ठी मनइये बाटे नहीं काटत हैं। हाँ, चली काट ले, तनी सीधा उठा कइ के, हमरो नाम हो जाए कि हाँ, बुढ़ऊ काटे। अरे दादा, दादा, काट ले हाय। नहीं जानता है, आजकल पटऊ है, करबा केतना खियही एक कौने। ऐसी कई, अरे दादा, बैठ नहीं पाते कटुना से। अरे दादा, दादा, आजकल भाई मनइयो जानता है ना, तनी तनी धीरे धीरे काटत हिन ताकि सहराए। हाँ, अब इतना बड़ा खेत बाटे तनी से, चाहे तो दुई मनई काट ले, नाही कहन चला तो हाँ, अपना चल दिहिन है और अपने ओनहु लिया आई है ना, बुढ़उआ के। अपना अपना मजूरी करिहे, ओनहु लिए घसीटे हैं। अरे दादा, दादा, अरे दादा, दादा, ये गेहूं सेहूं भाई हमसे कटवाही ना होए। हाँ, ये ऐसे कैसे चले काम? अरे दादा, दादा, अरे हाँ, कहे रहे बेटवा सारे के करा कि मशीन से कटवाई ले। हाँ, देश दुनिया मशीन से कटवावत बाटे। कहे ससुर, बाबू, मनई कई के कटवाई ले। अब मनई साथे साथे मऊ गांड घिसत बा हमारा। हाँ, अरे दादा, दादा। अरे दादा। कैसे होए जिंदगी पार, या बुढ़ाई जान लागत भी हटाए हमार आज। गठुना पकड़ ले, खटिए टट्टी पेशाब होए मार। अरे दादा, दादा। अरे घाम लाग। ए भाई, हमसे बैठवाए ना। ए, बैठ के, अरे दादा। अरे, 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 अरे। का रे? बड़वार खुट गया रही का? घुसड़ी गई। अरे दादा। अब ही मनई है कटही भाई, ये हमसे कटवाई वटवाई ना होए। हाँ, चलते मऊ घरे बैठे वाला रे, जौन होए देखा चाहे। हाँ, हाँ, अब चली, अब भाई, हमसे होए ना कटवाई। इधर से गेहूं नहीं पहुंच गए। पहुंच जाए जी कटवाई भाई। अब चली हम घरे चले। अरे दादा, दा, इतना बहुत काट दिए है, इतना काट ले जा हो, अब तब आवाज जाया, अब जा तो तोका सवेरे पानी और गुड़ भेज देत है, ठीक है, काट काट रखे रह। अरे दादा, दा, अरे दा। हाँ, ऐसे, ऐसे टेंट ही काटे जा और एक बांधे जा, ताकि उड़े ना, ना पानी, पानी आए, उड़ सड़ जाए। अरे दादा, दा, चलिए भाई। अरे दादा। हाँ। छोड़ ना जाए, समझे? जे में आसान रहे। अब बड़ा बड़ा बांध ले भाग जाती है। अरे, अरे दादा, दादा। अरे, ई जानी गटरहा बाटे बुढ़वा। देखा बलावत हयन भाई, ई धोती खूंटी में लपटात बाटे, कहूँ बहरा साड़ा न जब। अरे दादा, दादा। ढेर बान्हे है। मनई यहन भैया, पैसा उनसे मतलब बा। अब चाहे ढेर बान्हा, चाहे गंतड़हा बान्हा, उनसे का, उनसे पैसा से मतलब बा। एका सारे कह रहे, पानी भरे के बाद ई सक्सेन अंते रख दिहन। ना चोर सोर रात बिरात आई उठाए से उठाए ले जाए, कहाँ सोए? हाँ, अरसे हियाँ मोन के रखे हैं। अरे दादा, ये देखा दुलहिन बैठी हन घरे में भीतरे में बतियात हन भतारे से, चाहे तो परोड़ मून दियो दिन, अभी जाए तो कहीं बाबू को सुपारी सुपारी बा नाहीं लगावे सगावे के। हाँ, तब कहीं कहाँ सोए? अब हमका का, अगर कुछ करें तो अब की लठिए हुरेर देबै, ज्यादा बोले ही तो ना करी, अपन मन सुन ले, परी सुपारी करे, खाए ले, खाए ले, खाए ले, अब हम खियाओ तो का टेंशन जिन ले। अरे दादा, अरे दादा, खा ले। अरे दादा, ई कहाँ गई रे दुआरे सुआरे, एको देखा ना है। ई कुकुरौ सारी भूकत भाकत नाय बाटे, मनई आवा जात है सारे इनके के। सोयल बुझरौ सार रात में जना तू पहरा दिए। अरे दादा, कहाँ गई रे? मड़हियो में नाय, कहाँ ई टहरा तो मोबाइल ले कचर कचर बतियात हो। बैठे तने से भाई। पटोहिया। अरे दादा, अरे, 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 का ले भाई? गठुना बैठन है। ए पटोहिया। अरे ये हिये आओ। ए, पानी सानी ले आओ, पानी, पानी ले आओ, पानी। हाँ, पानी ले आओ, तने से नेबुआ ले आओ, काट के पानी पी दे, गर्मी लग, घामे में गए, गेहूं काटे, एकदम मुनवा ठनक गा बाटे। ए, पानी ले आओ, पानी ले आओ गिलास और चक्कू नेबुआ लेके आ जल्दी से। ए, दादा, दादा। अरे, हमका का पता, भीतरे में तो घुसुर में भटा ले, चपकिया, बटिया दे, हमका का काटैया? अरे दादा, दादा, लइका आओ, लइका आओ, लइका जल्दी से। अरे, अरे, ले लिया बू। अरे, भीतरा में कजनी का करत यहाँ रे। ले आओ, ले आओ, ले आओ, लठिया उधर रख दे, नहीं सुखाई, सुखाई जाए। दे। अरे, चक्कुइया कजनी कैसे तू हेरत हो? काटबू, काटी हम दुन्नो। हाँ, तो काट ले दुन्नो। दुन्नो नेबुआ काटी? हाँ, दुन्नो काट ले। ई कहाँ से नेबुआ तू लिया रहे? तोहार नेबुआ छोट छोट बाटे ते ना। ज्यादा दिन बोला होता है। अरे, ते नेबुआ काटे, अंड बंड का समझती जा तू, अरे, तो मतलब, तो हाँ लिया, के लिया रहने? वो नहीं, नहीं, पियो लिया रहने। अरे, ये सार, ये अंडा ही बंड लियावत नेबुआ, सेबुआ सार। हाँ। दुन्नो काट दे। हम का जाने पीबा तू कि हम? अच्छा, दुन्नो काट दे। अरे, डा, डा, डा। डा, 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 डा। रसा कम बा का रे? दुन्नो, एक धइली, संझा पीबे। एक दुन्नो काट रे। अरे डा, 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 डा। अरे डा, डा, डा। लगा दे। अरे माई रे, इतना तेज तेज दाबत है, तब रसा अरे हम नेबुआ दाबत है, चाहे का चिल्लाते आई माई, जे दूसर के सोचे, अंडा ही बन सुनी ही समझी। कहीं पता न पटोहिया कहीं का काटे, चिल्लात पटोहिया ओकर दाबत ही बेटा। चुराने दूसर के का सोचे। अरे ये नेबुआ जैसे तही नेट का करबे। डा, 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 डा। ना, पी, पी, पी बेटा हूँ। ना, हम ना पी। हाले पी ले। नहीं। अरे नून खा रहा, पीबे? नहीं, हम ना पी। पी ले, पी ले। अच्छा, तन दाब दे, आउ तन दाब दे। डा, डा, डा। चली यार, दादा पतोहिया घर में होए, दादा गाँव में गेहूं काटे। चली मजा उजा ले ली थोड़ा। और देखी। अरे यार, दादा का दाबा दुबा करते हैं। अरे दादा, घराटा ही ना रे। अरे आराम, आराम दाबा, ता तू चल। अरे दाबा तो तोर का कल्लाट बाटे। अरे आराम, आराम दाबा तो नहीं। हाँ, दाबा तो, अरे चुअट ना, दुन्नो हाथे दाबी तो चुए तनी से। ये रानी का करते हैं, जाते नौकर तुरंते बताओ ना, ये का कर रही, बाप रे। आज इनका बताओ। ये यार, लौकी खरीद यार, नाने नान बा, रायता खाए के मन करत रहन यार। कैसे खवाए रायतवा, गर्मी इतना पड़ा तो पेट के दिक्कत बा यार। का यार अनुकंड भैया? का यार भैया? का यार, तू यहाँ लौकी देखत हा, तो बुढ़वा बड़का लौकी दाबत बाटे। का बे? अरे यार, वो कहा तो जिन चुसावा, जिन चुसावा, ओ दादा का, दादा तो कहते हैं। हाँ, हाँ। चूस ले, चूस ले। और तनी दाब दे, और तनी दाब दे, दबवाए। चल। अरे मजाक करता है का? चल, चल। चला तू। मार डाउ बाद हम बुढ़वा के। आज बुढ़वा मार डाउ, बता देते सारे के। हाँ। अरे दादा, अरे ये रे कुल रसा चुई या काम। तोहरा लगू रसना तनको, अरे दादा। पता न कौन कौन। आराम से दाबी। अरे ये दादा, ते अंड बन, अबे दूसर के सुन ले, अंड बन समझ, ते। हाँ, ते, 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 नेबुआ है। का रे? का दबावत है? देख ले। ए, का हो? हाँ? का रे, नो कोंडो ते कहाँ रहे रे? ये लकड़ुआ जाए कहे कि बुढ़ऊ खूब दाबत है। अरे बुढ़ऊ के नेबुआ दाबत है, तो कैसे बर्दाश्त न तो का? ये। करे? पकड़ दे। पकड़, लकड़ी दुआ निकाल, दुआ, दुआ निकाल। ना, रुक जा। रुक, दुआ निकाल। दुआ निकाल। रुक जा। दुआ निकाल, रुक जा। रुक जा, रुक जा, रुक जा। रुक जा। रुक जा। पानी दो, पानी बाद में पीबे। एक बुझरा साल पहले हम लठिया कटिए थे। अरे, ए, ए, अरे, रुक, रुक जा, ए, ए, रुक जा। हाँ। ए, ए, रुक, रुक जा। अच्छा, बता, ए, इधर सुन। ठीक है यार। ए, छोड़ रे। अरे, रुक, रुक। अच्छा, बता। ए, का देख के गए और का बताए का? हमें बेटवा के लकड़ी लगा के। दाबत रे, अरे, दाबत रे, कुछ देखे रहे दाबत की? अरे, तो ये क्या है? अरे, दाबत ने क्या दाबत है? का दाबत है बाबू, सही से बता, सटियाई को अच्छा, तू। ए, अरे, जे, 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 नेबू लेकर, नेबू लेकर, नेबू। घरे गेहूं काटे के घामे से आए, कैसे नेबुआ देख ले। नेबुआ दाबत रहा। हाँ, नेबुआ दाबत रहा। मतलब था लकड़ी। ये लकड़ी, इस साल अंड पर सुन। अरे भैया, मार सारे के, मार। अरे मार, मार, मार सारे के, मार। इधर सुन। ए, ए, छोटा मार बेटवा, शांत रह। इधर सुन। इधर सुन। ए, नेबुआ दे, चाय चाहे ना तो। ए, चल। इधर सुन। ए, यहाँ रे, यहाँ। यहाँ, यहाँ, नहीं, गठिया देखत है ना, लठिया के। देख, देश दुनिया जौन होते, अड़ोसी पड़ोसी झगड़ा लगावत है। सोचेन बाप बेटवा में लगाई, लगाई दे, सामने झग मार के मराइन। अच्छा। अब बेटा, नेबुआ गारत है, अब भूख प्यास लगी, अब देखा, अड़ोसी पड़ोसी जौन है ना, सोचेन बाप बेटवा में लड़ाई कराई दे, पटोई सटोई में, समझे? घरे परिवार मैटर देखा सुना, तब बात उठावा करब। चला, अच्छा, अड़ोसी पड़ोसी जान तो लगे रहे, सुन बाप बेटो साहब मरे सारे ने, मजा ले, समझा? समझ जाए, तो सबे, ना तो से अंत में समझ जाए, ना कह जाए, पता नहीं सब बुढ़ऊ ने का डाबत रहन। यह भैया नेबुआ, पियास लगे गए, गए, गेहूं काट काटे, पानी पिए बरे। आजकल गर्मी में नेबुआ पानी जरूर पिया जा करे, ठीक है? अब तो हाँ। अच्छा, बुढ़ऊ है, हाँ। लगे बैठाए पानी लई ले, अरे लगे ओका बैठाए कहते और दाब, और दाब। अरे दाब, अरे मतलब हमारे हथवा में कमजोरी रहा, हमके टेंशन तहूँ दाब दे, ठीक है ना बाबू, तो है दाबा, ठीक है, तब दाब दे का हो जाए, समझा ना? ठीक बा, जा। हाँ, ए, जा, जा, जा रे, जा, जा। बहुत फट फट बोला। ए, तनी से कोचक मोढ़ी बजरी के, ठीक है? ओए, ओए। अरे। सटियाई गो है ना एकदम। अरे,